दहेज लेके आही, खाना बनावे और काम करे नाहीं आही, तोरे घर के नौकरानी नाहीं होई, जाए कोई बनाओ और खाओ। कैसन बोलत है दुलहिन? दान दहेज तो तहार मर्जी से तहार बाप महतारी दिए रहिन ना, हम 1 रुपया मांगे रहन? नाहीं मांगे रहन ना। आ एतना गोरहरी पे घमंड नाहीं करे के चाही, एक दिन मिट्टी में मिल जाई, मिट्टी में, समझियो? ससुरारी का काम कोनो नौकर के थोड़ी ना हुआ था, जौन मेर का बतुआती हूँ। तुहू तो खाबू, तो चलो बनाओ, हमरो सब खाई, तुहू खाओ। बूढ़ा चली जाओ, हमार दिमाग ना खराब करो, जानियो कि नाहीं? इतना महंगा महंगा प्रोडक्ट का क्रीम हम लगाई थे, पाउडर लगाई थे, चली ढोठाई लिया अपन पूरा चेहरा, जातू कि नाहीं यहाँ से? ई गोरहर की पतोहिया से तो हम कचाई गएन। अब छोट बेटवा के अपने बियाह करब ना, तो गोरहर देख के बिल्कुल नहीं करबे। और गाँव देहात का एकदम लइके आई करिया भुजाएट यस। हाँ, नहीं तो एकदम जीव कचाई गए अपने गोरहर पे, बहुत ये घमंड करत ही भतार काटो। अरे मम्मी, तू खाना बनावत हू? भाभी कहाँ गई? रिल्ला बनावत ही भैया तहार भाभी, रिल्ला बनावत ही। आ चूल्ही चक्की पे नाई बनइहैं खाना, करिया होइ जइहैं करिया। हाँ, तो का करी, मजबूरन हमहीं बनावे पड़त बाटे। कुल कब तक चली मम्मी, ई कुल कब तक चली? अपने लोग सोचा रहा कि भाभी अइहैं, तनी बनइहैं, खियइहैं, तोका औरा मिली, लेकिन तू ही का कुल करे का पड़त है, तो कौन मतलब है शादी ब्याह के कौन है लायक है? भैया, अब उनसे नाई हमें सुख मिली, अब सुख मिली तो तोहरे ही मेहरारू से मिली। अब की गोरी चमड़ी देख के बियाह नाई करब, करिया कुलाटी रही गाँव देहात के, वहीं से कई लेब हम। और जल्दिए करो बेटा, जल्दिए करो, हमसे नाई हुआ था खाना पानी। ठीक है माई, ते जहाँ कहबे हम वहीं कई लेब, चाहे जैसा लड़की रही। ठीक है बेटवा, हम आजे तोहरे मौसी से बात करी थे, कौनो रिश्ता वो बतावत रही बिचवा में, पूछी थे फोन कई के। हाँ, जल्दी से तोहरो शादी ब्याह कई दी, आई घर में करे धरे, हमें छुट्टी मिले। कब तक हम बनाई खियाई, हमरे जांगर धरावा जिंदगी भर? ठीक है अम्मा, मौसी से बतुआ लियो, पहले हमार टिफिन पैक कर दो, हमें लेट होत बाटे ऑफिस जाए के, हम जाई। ठीक है बेटवा। हेलो दीदी, नमस्ते। यहाँ ठीक है बाटे बहिनी, आपन सुनाओ, कैसे फोन किहन? इहे कहत रहन न दीदी कि बिचवा में बतावत नहीं रहू कि एक ठो लड़की बाटे हमरे बेटवा लायक। हाँ, तो वही खरती किहे न, तो कैसन बा लड़किया? ठीक ठाक बा? थोड़ी सांवली बा? मने खाना पानी काम बूत कई लेती ना घर के? हाँ, तब हमें ऐसे चाहिए, मत गोरहर चमड़ी वाली नाई चाहिए, एक ठो आए बाटी, अघाई गएन। ठीक है बाटे बहिनी, का देखे देखाव के बाटे, तू देखियो तो जानो हमहू देख लिए है। हाँ, बातचीत करो, अगर उनके लोग राजी हो तो यही महीना में हम शादी ब्याह कई ली। ठीक है बहिनी, बात कई के बताई। चला दादा, अपने बहिन से बात कई लिहन अपने बेटवा के बियाहे के। हाँ, अब छोटकी पतोह आई तब हमार दुख दलिद्दर लागत बा दूर हुई, नाई तो ई चौका चूल्हा ना हमार पीछा ना छोड़ी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन जानी काली सासु सुहागिन, परछन जानी काली सासु सुहागिन, परछी लिया दुलहिन धीरे धीरे। परछी लिया दुलहिन धीरे धीरे। चलो बेटवा, आओ आगे, अपना आगे आगे चलो, दुलहिनिया पीछे पीछे चली आओ। ठीक है अम्मा। देखियो दुलहिन, घर से लइके बाहरे तक कुल हमार घर दुआर, इहिम तुहे रहे के बाटे और कुल सहेज के चले के बा। आई हो दादा, ई घर तो एकदम स्वर्ग लागत है मम्मी जी। हम तो कही कि खाली बस करिए बाटी, ई तो गाँव के गंवारो बाटी, गंवारो। हे मम्मी जी, तुहे मना किए रही गंवार भुच्चड़ी से शादी करे के, देखत हियो सही से बोल नहीं पावत ही। का जी, किए हो तू जौन हमरे मम्मी जी से इतना सवाल जवाब करत हियो, उल्टा सीधा बोलत हियो, हैं? जब तक पड़ जाई ना हमरे हाथ के एक कंटा, अब्बा अक्कल ठिकाने पाई जाई, जौन बत्तीसी निकाल के ही आत बाटियो। अरे, अरे, छोटी बहू, ई का बोलत बाटियो? ई तहार जेठान व जेठान, ऐसे नाई बोले के चाही, समझियो? देवरानी जेठानी के कदर करो और एक दूसरे से दूर रहो और अच्छे से रहो। आ छोटकी दुलहिन, अबहिन तू नई नई आई हो, आ उते झगड़ा पे उतारू होई गयू, ई उम्मीद नाई है तू से। अरे रे दीदी, हमें माफी दे दियो, हमें पहचाने में गलती होई गए। हम ई घर के बड़ी बहू होई, आ तुहे एको दिन नाई आवे भई, तू हमरे साथे बदतमीजी करत हियो, दिखावत हियो अपन गंवारपना, है गंवारपना दिखावत हियो। गाँव के हो ना, तो गंवारपना तो दिखैबे करबू। सासू अम्मा, अपने छोटी बहू का समझाई लियो कि हमरे आसपास इर्द गिर्द ना भटकिहे, ना हमरे कौनो चीज पे हाथ लगइहे। एका जान लिहे, हमसे दूर रहिहे और हमरे देबी। अरे दीदी, जैसे कहबू वैसे रहबे हो, काहे इतना टेंशन लेती हिउ? नाई तोहरे आसपास इर्द गिर्द भटकब, तुहू ना भटकियो, ठीक है? अरे मोरे मैया हो, बड़की पतोहिया जबनिया तेजे रहा, छोटकियो का कम ना बाटे। सोचे रहन गाँव देहात के लइके आइब, कम बोली, लेकिन ई तो बहुत ज्यादा ही बोलत बाटी। दूसरे दिन। छोटकी दुलहिन, आज तहार पहिला रसोई है, तो मेर मेर के पकवान बनाई के ससुराल वालन के खियाए के खुश कराओ। अच्छा मम्मी जी, कहे के मतलब है कि हम खाना बनाई टेस्टी टेस्टी? टेस्टी खाना बनइहैं, टेस्टी खाना तब बना पइबू ना, जब यहाँ पे गैस जला पइबू। हाँ, लाइटर कबो पकड़े है हाथ में कि नाहीं पकड़े है? गाँव के जैसे नाहीं चूल्हा पे लकड़ी लगा लगा खाना यहाँ बनत है, गैस पे बनत है, गैस पे। कबो देखे हिउ? अरे दीदी, हमरे का नहीं आवत है जलावे? हमरे बहुत कुछ जलावे आवत है। सामने वाले के भी देख देख इतना जलाइत है ना कि जरि के बरि जात है। खड़े खड़े तुहें हम जलाई दी, बरि जाओ। हमरे गैस चूल्हा नहीं जलाए आवत है, कुल आवत है हमरे जलावे। खाना के बात करत हिउ, खाना इतना टेस्टी बनाइत है ना कि खाई लेबू और तुहू मुस्कियाई देबू, जानियो। सुनत हू माँ जी, सुनत हू अपने गंवार भुच्चड़ी बहू का बोली, कैसन हमें बोलत ही, तड़ातड़ जवाब देत ही। अरे तो बड़का दुलहिन, तू हमेशा छोटकी दुलहिन का काहे टांग खींचे रहत हिउ? वो गाँव के हो तो का ओका खाए बनावे नहीं आवत है? सब कुछ आवत होई ना, ऐसा काहे बोलत हिउ? जेठानी, बस खाली फरमाइश करो कि तुहें का खाए के बाटे, हम देखो बनाई के तुहें एक नंबर के खाना खियाइत है। तुही बनाई के खियाओ अपने सासू अम्मा के, और अपना खाओ, हमें नहीं खाए के बाटे ऑयली खाना वाना, गाँव देहात के खाना बनाई दे देबू मसाला तेल भरी के। हम डाइट पे है, डाइट पे, हम डाइट खाना खाइत है। ओहो दीदी, त काहे टेंशन लेत हिउ? डाइट हम्मे भी मालूम बाटे। गाँव देहात के होई त का से, अनपढ़ गंवार थोड़ी ना है। हम आपके लिए डाइट खाना बनाई देबे। हाँ, घास भूस खाई लिहू। मम्मी जी, हम पार्लर जाइत है फेशियल करावे। अरे तो जा दुलहिन, केसे पूछत बाटिउ, जब एक से एक लेके आए हो, जा। पूछत नाई, बतावत है, बतावे आयन है, जाइत है। हाँ, जा। ओ मम्मी जी, ई नागिन के कैसे झेलत ही उतने साल से? हाँ, हम तो बर्दाश्त न कर पाइत है। जब देखो तब हमें ताना ही मारे रहत ही, हमेशा अपने सुंदरता के ना हमें घमंड दिखाए रहत ही मम्मी। अरे छोटकी दुलहिन, वैसे बाटी, वैसे बाटी, तब तो हम गाँव के बियाह कई के लेके आयन है कि तू सही से रहो, लेकिन तोहरो जबान बहुत तेज है। मम्मी जी, गाँव के होई तो का से, जे हमें छेड़ी तेका हम छेड़ब, और जे नाई छेड़ी तेका नाई छेड़ब। हमार नाम भी झुमरी है, झुमरी, ऐसे हम सबके छोड़ न देबे। हाँ, सबके बोलन है कि हमें ग्रीन टी चाही, ग्रीन टी चाही, लेकिन का जानी कहाँ मरी गई करेठी, नहीं लेके आया अभी तक ग्रीन टी। ए गाँव देहात के गवारन, ग्रीन टी मिली कि नहीं मिली? अरे का भय रे बड़की दुलहिनिया, काहे घर सिर पे उठाए है, काहे इतना चिल्लात है? मम्मी जी, तोहरे गंवार भुच्चड़ी पतोहिया से कहेन कि हमें ब्लैक टी चाही, लेकिन अबहिन तक लइके नाई आए बाटी। अब बताओ हम का करी, का करी बताओ? हे दुलहिन, ई ना भूलो कि उहो ई घर के पतोह होय, जैसे तू पतोह हो ना, वैसे उहो पतोह होय। जब देखो तब ओकर गाँव के गंवार, गाँव के गंवार कहत हिउ। उ कुछ नहीं बोलत ही, खाली हमरे वजह से, नहीं तो उहू के बोले आवत है, समझियो? खुद के काम ना खुद कई लिया करो, तोहार उ नौकरानी नाई होय, समझू कि नाई? अरे अरे सासू अम्मा, नो टेंशन, इतना टेंशन ना लो, जेठानी जी के मत बोलो कुछ। हम ग्रीन टी बनावत ही रहन, लेकिन फिर सोचेनी बनावत कैसे हिन, वही में हमें ज्यादा टाइम लग गए। तो टेंशन ना लो, हम ग्रीन टी बनाए के ले आए ही जेठानी जी के लिए। ले जेठानी जी, पियो ग्रीन टी। छोटकी पतोहिया हमार भले बहुत ज्यादा बोलत ही, लेकिन केहू के बाती का माख नाई लियत। अब देखो, बड़की पतोहिया हमार हरदम ओकर टांग खींचे रहत ही, गाँव के गवारन, गाँव के गवारन बोलत रहत ही, लेकिन ओकर काम पूरा परफेक्ट करत ही। हाँ, देखो, ग्रीन टी बनाए के लइके आए बा, दियत बा पिए का। ई कैसन बास आवत बाटे एतना? अरे, अरे जेठानी जी, बास नाई, खुशबू, खुशबू है, खुशबू, पियो तो एक बार। ई कैसन ग्रीन टी बनाए हिउ, हैं? आ का मिलाए हिउ जौन इतना गंदा बास आवत बाटे? अब्बा जैसे लागत बा हमरे उल्टी होइ जाई। अरे मोरे माई रे। हाँ तो ना मुस्कियात का बाटिउ, हमें तो कुछ दाल में काला लागत है। जेठानी जी, जब देखा तब हमें नीचा गिरावे के कोशिश करत ही। आज हमार बदला पूरा होइ गए। हैं? नहीं तो हमार नाम झुमरी है, झुमरी। हमसे जे पंगा ली ना, तेका हम झुमाई देब, झुमाई। ओहो, छी, छी, राम, राम, राम। अरे ए मोटका बहिनी, तोहरे ई गाँव के गवारन जौन छोटकी दुलहिन है, ई पूरा गाँव में घूम घूम के गाय भैंस के मूत्र इकट्ठा करत ही, गिलास में रोक के लेके आई है। का करबो भला? छी, छी, इतना बास आवत है गाय मूत्र से, का करबू मोटका बहिन जी ओकर? हाँ, सिरका उरका डलवइबू का? करत हू, आय? तोरे तो ना मजाल रे करियठी, ते हमार हाथ पकड़ लिहे। ए, गोरहर की बंदरिया, अबहिन तो खाली हाथ पकड़े है, अब गुस्सा दिलैबू ना, तो हथवा पकड़ के तूर दियब, समझियो? हे सहरी बंदरिया, ई जौन आपन तेवर हमें देखावत हियो ना, ई तेवर अब जेब में रखो, जेब में। हमहू ई घर के पतोह होई छोट, समझियो? और नाम है हमार झुमरी। हमसे पंगा लेबू ना, झुमरी तलैया तुहें हम देखाई देब, और ना देखाई दिहन ना, तो हमरो नाम झुमरी नाई, समझियो? अरे मटका, का पतोह लेके आए हू छोटकी आपन, एकदम झकास झकास का डायलॉग मारिस है। एकरे डायलॉग पे तो हम फिदा होइ गएन, फिदा। अरे बाप रे बाप, जैसे नाम है झुमरी, वैसे काम भी एकर झुमरी है। घोर बेइज्जती, हमार बहुत बेइज्जती ई करेठी कराइस है। एकर बदला तो अब हम लइके रहब। अब चुप बैठे वाली नाई है, हम बदला लइके रहब अब। मटको जौन सासू अम्मा ही, एनहू खड़े खड़े ताकत ही, कुछ बोलिस नाई। हम हाथ उठाएन त हाथ पकड़ लिहिस हमार। एकर एतना ही मजाल होइगा बाटे करियठी के। और कैसन डायलॉग मारत ही, इनके डायलॉग हम ना माटी में मिलाएन चार मेहरारू चार मनइन के सामने, त हमरो नाम नाई। हाँ। अरे मम्मी जी, यहाँ बैठी हू बहरवा, हम घर में हेरत रहन। का हो दुलहिन, का हेरत रह्यू? कहत हई ना मम्मी, छोटकी पतोहिया के मुँह देखाई के रसम नाई किहू, गाँव मोहल्ला के मेहरारून का नाई बोलायू, काहे बेइज्जती होई? करिया बा ई नाते नाई देखावत हू। अरे दुलहिन, ऐसन कउनो बात नाई बा। जब से छोटकी दुलहिन आए बा, तब से तोहरे ही मार के हंगामा मचाए हू। दिमाग खराब है बाटे, दिमकवे नाई चलत बा, का करी? हाँ, तो आपन दिमाग अब शांत करो और मुँह देखाई के रसम पूरा कराओ, नाई तो गाँव गढ़ी वाले काव कहिए, अम्मा नाई जनती हू। देवरान से कहो कि जाए के तैयार होइ जाए, हम गाँव गढ़ी के मेहरारून के बोल के आवत है कि संझा का आवे हमरे देवरान के देख लिहे। जौन मेहरारू भर मुँह बोलत नाई ही वसे, ओकर मुँह देखाई के रसमिया पूरा काहे करवा ले आई ही? हमें कुछ समझ में नाई आवत बाटे। आज इनके ताव रंग मिजाज कुल बदला लागत है। का सोचत हू मम्मी, जाती हू नहीं, जल्दी से कहो, हम जाई गौवा गढ़ी के बोली आई। ठीक है दुलहिन, जाओ तब हम वो छोटकी दुलहिनिया से बोल दी थे तैयार होइ जाए। हाँ जाओ। अब मजा आई, हमार वही दिन बहुत बेइज्जती करी है ना, आज वो बेइज्जती का बदला लेव बा हम्मे। हाँ। मटका जीजी, बुलाओ अपने पतोहिया का, छोटकी का देखी। अरे तोरे लोग के देखात नाई है, हमार देवरानी जी देखो बैठी हैं सज सवर के, तोरे लोग के अगवे हैं, वो नहीं हुए। हाँ बहिनी लोग, इहे हुए हमार छोटकी पतोहिया, देखा देखा, बताओ कैसन बाटी, सुंदर ही ना? एतनी करिया दुलहिन। अरे, ई का कहत ह तोहरा लोग? कौने आँखी से देखत हौ? कहाँ हमार दुलहिन करिया बाटे, जौन ओका करिया करिया कहत हियो? अरे मटका जीजी, अपने पसंद के लाए हौ ना, तो तू थोड़ी ना कहबू कि हमार पतोहिया करिया बा। मने एतना तो लिहाज करे के रहा, तोहार बड़की पतोह कैसन बाटे, दूध के धोई के जैसे बा, आ एका देख ले जैसे काला कौआ। अब मजा आवत बाटे। वही दिन हमार बहुत इंसल्टी भय रहा, आज इनका ना इज्जत पे हम पानी फेर देब, पानी। बहुत फिरत ही ना पूरे घर में चपर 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 बोल बोल के, पूरे इज्जत का आज इनका वाट लगाई देब। का मटका जीजी, एतना सुग्घर सागर बेटवा कही है, करिया लड़की मिली रही, ई दुनिया में लड़की के खत्म होइ गई का, जौन इन्हें उठा लाई है? अरे बहिनी ना, हमें लागत है ना, बड़की जीजी ना अपने छोटके बेटवा नाई मोहाती, तबे तो लाई के करिया कुआटी पाट दीहिन ओकरे जिंदगी में। छोटके बेटवा तो नसीब जाग गया बाटे, इतनी सुंदर सुशील और मेहरारू पाई गया बाटे। हाँ, साथे निकली ना तो गाँव जवार वाले मनई तकते रहिए, तकते कि कितनी सुंदर बाटी। आ ई निकली छोटके बेटवा के साथे दादा तो बेटवा खिसियाई जाई, इतनी करिया बाटी, गाँव का गंवार। देखा, सब जनी जैसे आई हो ना, वैसे चली जाओ, नाहीं तो ठीक ना खाई। आई हो हमार दुलहिन देखे कि आई हो हमरे दुलहिन के बेइज्जती करे, हाँ? करिया हो चाहे मोट हो चाहे पातर हो, तो लोग के घरे नाहीं जात बाटी ना रहे, हमरे घरे बा, हमरे लिए बहुत सूर्यमन बाटी, समझू कि नाहीं? तीन का तीनों जनी चली जाओ, नाहीं तो बौखार के झोंटा बही लथरा लथरा मारब। हमें कुल समझ में आई गए, ई जौन चाल चले ही ना हमार जेठानी जी, कुल समझ में आवत बाटे। हमें नीचा हमारी इंसल्टी करे के लिए ई तीन मेहरारू के बोलाई है ना, रुक जा, अब बताइत है। ए मम्मी जी, इतना ब्लड प्रेशर हाई अपना ना करो, हमें 2 मिनट दियो, हम 5 मिनट में उते है बस। इनके सबके जाए ना दियो, हम आवत है। कहाँ जाती दुलहिन अपना? मम्मी आई गन। गई, गई खिसियाई के, खपरी लग गया मुँह में खपरी। हाँ, बहुत थुकी गई ना, बहुत घमंड करत रही, झुमरी है झुमरी, बड़की आई है झुमरी वाली। आज उन्हीं के झुमरो के ना झुमर में लटकाई के झलुआ झुलाई दिहन, मजा आई गए। का करबे करिहे, भाग गई खिसियाई के। हाँ तो का कहत रहू तीनों जनी, तनी फिर से कहो। हम गाँव का गवार और करिया कुलाटी और भुच्चड़ी है का? हाँ बताओ, बोलो बोलो। अरे ई डंडा वंडा लइके का करे आयु दुलहिन? सच्चाई उगलुआवे खत्ती, सच्चाई। तोहे लोग अपने मुँहे कबुलबू कि डंडा से मार मार के तोहे लोग के हम कबुलवाई? हाँ बताओ, बताओ तोहे लोग काहे काहे आयु है, केकरे कहे पे आयु है, और काहे ई कुल बोलत हू, बताओ। अरे छोटकी दुलहिन, ई काव करत बाटू? सब का सोची कि नईकी दुलहिनिया डंडा लइके खड़ी बाटे मारे खातिर। दुलहिन हौ। मम्मी, तू कुछ बोला ना, तुहे मालूम नाई बाटे, तोहरे और हमरे पीठ पीछे ई घर में केतना चाल चल जात बा। तोहरे सब जनी बोलबू कि पूड़ी सब्जी तरकारी खाए आए बाटू खड़ी है, हैं? बोला हो जौन पूछत है, नहीं तब वही डंडवा सब मार मार के तोहरे के चिता चिता कइ देब, बताई दीत है। का कहा तो कुछ समझ में नाई आवत है। अरे राम रे राम, अब हमार तो पोल खुल जाई। अरे बाप रे बाप, सही कहत बाटी, झुमरी हो झुमरी, ऐसे जे लपटियाई ते झुमरी खान झुमराई देई। दादा रे दादा, बड़ी डेंजर बाय। अरे ना मारो, ना मारो, हम बताई थे।